कानपुर वाली दुनो दीदी, यहीं खड़े खड़े कुल समनवा रखाए गोरहरकी का, बलदावे जात है हमरे लोग। बहिनी ललकी। का भय अम्मा? बहिनी रे, बिदैया होए जात बा, करेजवा खुरचत है। अरे हमार अम्मा, वो कुल तो दुख हमरे होत है, तोर कुल बिटिया बिदा होए ओराइ जाती। हाँ। अरे हमार बच्चा ललका, देखो दहिजरा क पूत दमादवा बिटियावा का हमरे मुआई कि नाई। अरे हमार गोरहरकी आज बिदा होई जाती रे ललकी। या अम्मा, ऐसा करेजवा ना छोट करो, चलो बिदा उदा कइ दियो। ई तो संसार क रीत है अम्मा, बिटियन का एक दिन घर छोड़ के नैहर जाए के रहत है। अब ना रो हमार अम्मा, ना हमारो करेजवा खुरचात है। अरे हमार ललका पुतवा, तुहे तो नीक मिल गए रहा। हमरे गोरहरकी का बड़ा झगड़ालू और टेढ़ दुल्हवा मिला रे बच्चा। ऐसन ना हुआ दमादवा सतावे बिटियावा क। ना रो अम्मा, गोरहरकी कम नाई बा। जैसे को तैसा, जैसा रसरी तैसा पशु बन्हना। अब सिखाई देब ससुरिया में पहुँचतै टाँय टाँय बोल्यो। पहिले जो दबि जाबू तो दबइहैं कुल मिला। हमार बचवा सिखाई दियो का। चल अम्मा चल, ना रो, ना रो अम्मा, फिर आइ जाई गोरहरकी, दिन धइ दिए जल्दी। अरे अरे हमार गोरहरकी, अरे अरे हमार पुतवा जात दादा। चल अम्मा चल, धीरे धीरे चल। या बहिनी गोरहरका, तोहरे बाकस मा एक पाकिट नमकीन और एक डब्बा मिठाई धरा है बहिनी। बड़े अभी नहीं बुरुस मंजन कई के पानी धानी पी लिहो, ससुरे मा नई नई जाती हो, कैसे मंगबू? अरे दादा, जोलिंग नैहरवा रही, ललकी लगा रोज फोन लगावे तो कहे बड़की दीदी को दे दियो, दुइ झोंकवा हमहू से बतुआई लेत रही बेचारी। अरे दादा, अब तो बेचारी ससुरिया मा जाती, का जनी बेचारी बतुआए पाई कहियो कि नाई। अरे अरे हमार गोरहरकी, अरे हमार पुतवा, घरा सुन कई के तू जाती रे पुतवा। या बहिनी मोटका, सिखाए पढ़ाई दियो, अबे कुछ जानती नाई। अरे तो अम्मा कैसे सिखाई, बगलिया उनके दुल्हा ठाड़ हैं, कुल सुन लीहैं। तू सिखाओ पढ़ाओ, ठाड़ रह के सुनाई दियो। या बहिनी गोरहरका। काउ कहथिउ दीदी? या बहिनी सौकेरे कौआ बोले से पहिले उठ परे, नहाए धोए लिहो, मांगे मा पियरवा सेनुर भर लिहो। ओकरे बाद जाई के सासू के पाँव पकड़ लिहो, नंदी के पाँव पकड़ लिहो। जे घर में बड़ा बड़का होइहैं, सबके पाँव पकड़ लिहो। अरे दीदी, जब सबके पाँव पकड़ लेब दीदी, तो कैसे केहू चली रे दीदी? अरे उ मेर नाई पकड़े कही था। आ जीजी सोझै समझाइ देउ कि सबके गोड़ धइ लिहो, पाँव पकड़ लिहो, कहबू तो पढ़ी लिखी बा, जानी पाई। गोड़ धरे का पाँव पकड़े कहे जात रे बहिनी गोरहरकी। अच्छा दखिनहा दीदी, जानि गयन। ई कब तक आप लोग कैसे चली? अब जाए दिहा जाए, केतना समझाए डारा जात है। देखो रे दीदी, ऐसा कही थे कि बहुत टेढ़ टपाट हमें मिला है रे दीदी। नसीबिया खराब होई गए दीदी, बहुत झगड़ालू। कुछु नाई झगड़ालू हई। चलेउ देखियो केतना प्यार तुहैं दियब। एतना परिवार आपन छोड़ि के जात हियू और तुहैं प्यारे नाई मिली हमरे यहाँ। तू टेंशन ना लियो, वैसे खाली फोने में लड़त रहन। नाई रे अम्मा, नाई रे दीदी, बनावटी सोझवा बना बाट। बनावटी सोझ बना बाट रे दीदी। कुछु नाई बनावटी सोझ बना हई, जवन हई तौन ओरिजिनल ठाढ़ हई। आउ रे ललकी, लोटवा पकड़ के हम ठाढ़ हो जाई, तहूँ भेंट ले। आई रे, हाय रे हमार गोरहरकी, अरे हमार बहिनी, ससुर में नंदी और सासू से ना तुरुर तुरुर करो बहिनी, नहीं कुल रे मुरहिया झरी जाई रे बहिनी। आहा, नैहर का बरुआरी ससुर मना चली रे बहिनी। हाँ। अम्मा, जा तहूँ तनिक भर भेंट के सुभा कइले। दखिनहिया, तहूँ भेंट ले, नाई है कहबे कि ललका जीजी अपने बहिनिया से मनाए भेंटवाई। अरे हमार ललका जीजी। अब तोरे के तो हमका भेंटे लागे रे। गोरहरकी का काहे न गोरहरकी से भेंट, ऊ विदा हुआ थी कि हम? हे हाँ, भुलाए गन। अम्मा, जल्दी से भेंट ले, दखिनहियो तनिक भर भेंट लिया है। अरे हमार बच्चा, अरे हमार करेजवा, अरे हमार पुतवा, अरे हमार हीरावा, अरे हमार सुगनी, अरे हमार सुग्गा, अरे हमार। अरे भाई, अब हमार सर दर्द होए लाग। ई कवन भेटाई हुए, जौन बचपन से पाले रही, कुल नाव ले डारत हू आज? बहिनी रे, सही दमदा बड़ा झटुआ रहा, गुस्सात है यार, बड़ा रिसही परत है। रहा दे रे अम्मा, लाओ दखिनहिया भेंट लिया अब। रिसियात कोहात है तो ना रो। बहिनी गोरहरका। हाँ दीदी दखिनहा। दुखी है बहिनी? तो विदा हुआ थई तो का हँसब? या बहिनी, साँझक जूनी जब कुल काम धाम कइ के राती के सूते जाए होई, तो बहिनी भैया का हाथ गोड़ दबाए दिया करो। और हम थकी रहब तो हमार के दबाई? बहिनी, तू अनका दबाई दिहो, और वे तहार दबाई दिहैं। तू अनका दुख सुख समझियो, वे तहार दुख सुख समझिहैं। जोड़ा के यह मतलब हुआ था बहिनी, तब कह जात है हैप्पी कपल। ई भाई, केतना मंत्र दियत जाबो सब। अरे बहिनी पतरका, जा बहिनी, अब तहार दैवे मालिक है। बड़ा टेढ़ टपाट झटुअरू मरद मिले तू, अरे बहिनी। अब रहाई दे रे दखिनहिया रोवे का, नाई तो जनता है केतना झटुअर मरद पाही गोरहरकी। अब बजा करवा बैठ जाई ओका छोड़ के अकेला। हे हाँ ललका जीजी, हम भुलाई गन। आओ भौजी, तू भेंट लियो। हम भेंटे रहन बहिनी, पहिले भौजाइये शुभ करेली भेंट का, सबले पहिले हम ही भेंट भय रहन। चलो ठीक है, अब सब भेंट भइउ, क्यों बाकी हो? ई तो कहो पचपरगी के राही अन्हा लइका जात है, नाहीं तो हमें लागत है पूरा गांव भेंटता तो हम पहुंची तो आधी रात का अपने घरे। भेंट भा हाँ भैया, सब भेंट भा हाँ। अरे हमार दीदी लोग, अरे हमार अम्मा, अरे हमार भाभी, कैसे जाई ददई, कैसे जाई बपई, कैसे जाई दादा। तनी चुप रहो तो। अब चलो ही बिलियरो मा जहाँ चपकाए तहाँ रोई भुलाए जाबू। तब चलो, तब ठीक है, जल्दी चलो। या अम्मा, तू जा अंगना मा एक लोटा पानी धई के वही हथवा डारि के बैठी रहो। जब गउँवा से बिटियावा निकरी जाई, तब हथवा निकार लिहा लोटो के पनिया में से कि जौने जूड़े रुआवा जाए। हाँ, हमार बहिनी जात हई। चलो पतोहिया के लोटा पानी दे, वही हथवा बोरे अंगना में बैठी रही। चलो अम्मा, चलो। या बहिनी गोरहरका, तोहरे सथवा हम और ललकी दखिनहिया सरहदवा तक चलब। अरे, ऊ का करब, आप लोग जावा जाथा सरहदवा तक। यहीं से बैठाए दो ना कारिया मा। अरे हमार भैया, तू टेंशन ना लियो दादा, कि हमरे घर तक जइहें, वहीं हमरे लोग अपने सरहदवा तक, नहरिया तक जाई थे दुल्हनिन के साथे। यह लोटवा का पनिया से कुल्लवा करवाए दे दुल्हनिया का, बस फिर लौटी आई। अच्छा, चलो तब। हाँ, हमार भैया, यह रसम हुआ।